बाबू, खुजरियो खाए ले, हाँ। खुजरिया त खाए लेबे, लेकिन तुहू का और समधिनिया का और तोरे सढ़ुआ का और तोरे सढ़ुआइनिया का, तोरे मेहररुआ का, सबका चटवाउब। अच्छा। हाँ, हम पियब, तू सबे चाटे खाली। अरे बूढ़ा। का भा? अरे हम सोचत रहे जाई समधियाने घूम जाई आज। का करे जाबे ठंडी पाला, मुआ जाबे समधियाने बड़ा, का पाई गा हा समधियाने हरदम पहुँचत रहत है। तोरे हियाँ बजरी की रोटी मिलबे ना करत, का हुआ जाए तो मिले। हाँ, ई तो सही कहा, देहियो सुधर जात बुढ़ऊ। दो चार दिन हुई खाई मोटकई रोटी हुए। हाँ, जा घूम आवा। ना? हाँ, सही है। बेटौना कहाँ चला गया है? देखा, कहूँ पता करा कहाँ गया है। है तहीं बुलावा तू। हम आज सुने ना। कहाँ है बेटवा? कहूँ घूमे तू सुनते नाय, का जनी कहाँ निकल जात हिन। का भा माई? जात हैं तोहरे बाबू हुआँ समधियाने। का करे? घूमे टहरे, बजड़ी के रोटी खाए। तो वहीं बजरी रोटी ना मिले? अरे माई, तोहरे एको दिन बनौबे नहीं भई, तो का करी? हुआँ अरे जाए दे बेटवा, तहीं देहिया सुधर जाए, तोहरे बाबू एकदम दुबराई गा हैं। जाए देते, अब जी रोका, जा घूम। दिया, हम पतराए जाते हैं, मऊ जाते। तो जा तू ससुरारी घूमा, और का? जा, जा दुनो जा, हमार जाड़ छूटे, हम पोई खाई, एक रोटी सुख से खाई। तू तो सोतिन यहाँ के एक दिन पकाई, पाँच दिन खाई, गरम कह के। ए बुढ़ऊ, अब जायू न देब, ज्यादा करबे तो। नहीं, नहीं, जा। पठाउते हुए है तो। ए, क्या करा? जा तनी ड्रेस व्रेस चेंज करबे कि ना, हम तो एकदम नहाए धोए फिट ही। हम ठंडी में नहाब, हम ना ऐसे चलब। एको जोड़ी लेबे? अरे बेटवा, गंधात रहबे, कहिया आवा है ससुरारी, जा बदल लेते हैं। बदला, बदला में ठंडी में ऐसे जड़ात बाटे। अरे का जोड़ी लाए तो ले यार। हाँ, हाँ, लाई लेते बैगिया में पैक। टिकान छोड़े जाता का एक जोड़ी लेके? अरे का कही दुनो जने बाप पूत तो दुई चार दिन तो रहबे चरब। का कहिहैं गाँव देश के कि बाप पूत दुन्नो आई गा हैं, इनके घर में इतना अनाज पानी चुक गा है। समधिनिया बहुत मजात है। जा भी कौनो चस्का पाया का समधिनिया के लगे? नहीं, ऐसे बस चला तब जाए। भागत रहत है समधिनिया, समधिनिया, जा। अरे उहे बजरिया के रोटिया। जा फिर खाया बा, जा। चली हो। एक काम करा, तू ही बैठा रहा, हम बैग पैक कइके आवत ही। बैग सैग ना लेहा, नहीं भाई बूढ़ा बमक गई हैं। एक आध दुई जोड़ी लेहा बस। आती है ये बाबू, आओ चली। आइए। हाँ। बेटवा, जा तो हम उनके तो नेत एकदम है, वो है खाइन पे उतारू रही है, ताई तू सोच विचार के चल जा, एक ही दुई दिन रहे, हाँ। पैक कइके लाओ तोरे खातिर। अरे बेटवा, ये बुराई बदनामी हुआ करावे जावे, पैक कइके लेके आऊगा खाना। बजरी के रोटी खाए के पउबे ना, का तू लेके आउब ना हुआँ से। चला ठीक है, जा देखब कैसे लेके आवत है। जाने बेटवा का करे के है? हाँ। जौन हम तू खाए हुए बजरी के रोटिया, जौन जरी जरी रहत हम नोच के फेंकबे करी थी, ओका हु बेगवा में भरे है, बूढ़ा मुनक दे दे। देखा, दिमाग लगाए बुढ़ऊ। चला बुढ़ा, जाता ही। जा, हमरे सराप से उघो तू न पउबे, जौन सोच के जात हा, जा। तू सदा हमका सरबत भऊ। चला बेटवा, आवा। जा, तहाँ पावे न तब सही रहा, झुरा चला आवे ऐसे। कहत है बाबू, बहुत ठंडी लागत है। हाँ बेटवा, ठंडी तो लागत क्या है, मगर का करबे? चलाउक तो है हमका तोहका। कहत ही? तोका कहे कि हमरे शादी में लई ले की हीरो पुक, मगर तू लेहा ना। अरे हीरो पुक कहे रहे देबे ना भाई, का करी? बतावा नहीं, उहिस ना चला जा, ठंडी में पैदल लिया चलता। चला अब की भतवा खाए चलब ना, तो अब की चलते ही बतलाऊ ले, कह दे भतवा खाए कब बुलावत हा। अगले बेटौना कई ले। ठीक है। अब की बुलवाई ले ही में। और सुना, हमरे बरे एका लाई ले तंबाकू, बीड़ी, माचिस। परेशान ना हुआ, जौन हमरे बूढ़ा हो सब खात पिया थिन, मिले दो का? अरे अन्ना रखे हो इन तो। अरे बगलिया दुकान है, मंगवाए देंगे हो। पहले लेकिन समधिनिन के हाथ एक बीड़ी पिया। और का, सुना, अबहीं पैसा खर्चा करे लाए ना बाटे, समझा कि नहीं? हाँ, सही कहा था, अब हमका तुका कई दिन लग जाए, कई दिन नहीं। हुआँ चल के खाए पिए का है। चला, मान ला बीमारे हुई के तो देखा बेटवा। हाँ। हुआँ चलत तो हा। हाँ, हाँ। हुआँ देखा लबा लुगुर ज्यादा करे ना, ना हुआँ शीशी उसी में परछ जा, पता लग बेइज्जती होए, भातो खाए न बोला मैं समधिनी हो। ये सब काम ना के दौर सुना। हाँ। हमरे बूढ़ा फोन कह रहे हैं, कहीं बाबू को अपने लियाए के आया, उनका स्वागत बहुत अच्छे से करब। जौन हमार बगलिया कुकुरिया बिया ना, ओकर खुजड़ी खियाओ। अरे, समधिनी किया, इहे बरे लिया जात ही तो का हम अपने? चल, चूतिया सारे। हम ना जाब, काहे तू हमका मारे, हम जाबे नहीं करब, जा। चल, गोड़वा धइले ही का तो है? हम ना जाब। चल, पागल। मैं बजरी की रोटी, सासू माँ तो है बनाए लखत ये है। तू ना जा हमरे ससुरारी, हम अकेला जाब अपने ससुरारी, हमरे ससुरारी ना जाबे तू। लौट गया बस। अबहीं तोहका ननके बहुत मार मार देब। चला, चला गया तू। मूड ना गरम करा हमार। ई ना भूला कि हमरे ससुरारी चलता है। हम अपने समधिनी के यहाँ चलता ही, तू अपने ससुरारी जाता। का बिट्टी? का अम्मा? कुछ समझ में ना आवत, इतना इतना दिन आए आए बैठ बैठ खात हऊ है। हाय अम्मा, कैसे बोलत या, का बैठ के खात है अम्मा? कब जाबू? अब जा, खिचड़ी उचड़ी बीत जाए तो। मेहमान का तो काम हम नहीं लगाए हैं का? लाग होए काम का, माग तो हरदम। ए भगवान। अम्मी तो कैसे? रोक रहा था, का जी जा रे बतावत किया तू ऐसे? तू का जा रही? नाही तो का ना कहत ही जीजा, अम्मी का अपने कहत ही। तू का जाना बहिरा, कुल बैठे बैठे खात हैं कुल। अरे हम बहिर ही का बतावत या? का कहू अम्मा? कुछ नाहीं बिट्टी, कुछ नाहीं कहा। जय राम हो समधी। जय राम, जय राम। आ वाला बैठे। बैठा, बैठा। बाबू कब आया? और बेटवा, जय राम। जय राम, जय राम। का हाल है? ठीक है। अब बेटवा आके बैठा। अरे, अपने साढ़ू से मिल ले। मिला तो ये बैठ ली तो मिली ना। अरे यार। साढ़ू जय राम। जय राम, जय राम। और सढ़ुआइन, इधर आवा। ला बैठ, ला बैठ बिट्टी, आओ। तो सढ़ुआइन जब आने वाले क्या दिला, मतलब है इनका। कहा था बेटवा? पहिलवा जब आवत रहे, एक नकिया चुई चुई जात रही, का बे चुअत है? चुअत रही पहले, लेकिन अब बंद हो गया। सुधार लगा लिए। बैठ बिट्टी, बैठ। हो गया दिया। हम कुइयां बैठ जा। तहार पतोह बाटे। तू कुर्सी पे बैठ जा, मैं ऐसे बोल बे? अरे, मतलब, बैठ तू। कहा तही इनसे। गोड़ पीरा। पहले लड़के ये बुद्धि रही ना, अब सही हो गया। हाँ, ये तो गुस्सात हैं। का ते एमा सढ़ुआइन ना, एमा तोरे खातिर मिठाई लेके आए। मिठाई लाया है? हाँ, हाँ। हाँ, बात तो सही है। अकेले खाओ, एक एक दो ना। ठीक है, ठीक है। उन्हें भी ना अकेला लाया, हमरो भी ना लाया। तो का तोहरे खातिर का लेके आई? ये तो कभो ना लौटे ना। अरे यार, साढ़ू हन, बतावा लेके आए ही। उ सब का सोचा था? उ सब ना ले, तू सब, तू जा, दोनों जने ले ला किनारे। लेते नहीं। हाँ। सुने ही, महू केहू केहू के मुँहे, तो ससुरारी में तोहार पोल ना खोले चाहता है बेटवा बस। और ई सब काम करबो ना कराई। ना, अरे, नहीं, नहीं। और समधिन का हाल है? हाँ, दया। कब्बे से आई गया, पूछत ही नहीं है, बहन के पूछत है, कुछ लियाई उआई है कि नहीं? ए, का अद्धी उद्धी लेबू का? तो का अद्धी पियत हम देखाई था का? अरे समधिन, काहे इतना नाराज होत क्या है? फालतू जिन बोला समधी तू, ऐसे ठंडी परत बाटे, फालतू जिन बोला, एकदम ऐसे दिमाग खराब भा बाटे। अरे आए के तोसी ना मजाक करी, का बेहा वाले से करी? ऐसे पानी पी? तो कैसे पीब्या? समरसेबुल वाली पाइपिया लाइक मुंह हम लगाई। ठीक है, लेके आवत। बैठ पहले, बैठ। अरे, बैठी बाबू, ए बेटवा यार। अरे, हमरे अगुआ कुर्सी बैठा। अरे, कुर्सी बैठा दिन बाबू, जब हुआ जयमाला बैठा रहा, नहीं भाई, बहुत ज्यादा लजाता, बैठा। आजकल सब चला था। अच्छा, ठीक है, ले भैया, तनिक हम एमू कह लेते, बैठा, बैठा। चलो, बैठिन जाते। पुराने जमाने सिस्टम में जिया था का हो समधी? अरे, नाही जात ना, यही गांव देश के मनई देख के हंसी है। हंसी ही नहीं, तुहाँ फंसी ही बड़ा आई है बतावे। अरे समधिनियो के हमरे मानसिकता सही नहीं लागत। पहले ठंडी परत त दिमाग शुद्ध कइले। हाँ, सही कहत या। आज जलेबी खाए रहू का, दिमाग बहुत ठंडा लागत है। जलेबी उलेबी कुछ नहीं, ठंडी बहुत तेज परत है, जाना समधी। अच्छा, ठंडिया है। हाँ, खांसी ओसी बहुत तेज आवत बाटे। चला वहीं ग्लूकोज चढ़वा दे। कहा तई? हाँ। ग्लूकोज अगरे चढ़वाए दे। देखा था एकदम पतराई के जे चली जाती है। या कहीं घरे चलूंगा, खा पिया ला कुछ खाइन के ना पावत। कस समधिन? हाँ। हमका बोलाए हैं, यहाँ बजरी की रोटी खियाओ, हमने कहूँ मोटाई जाबे। यहाँ देखा था, पतो एकदम झुरा लकड़ी भे है। बाबू खुजरियो खाए ले हैं। खुजरिया त खाए लेबे। लेकिन तुहू का और समधिनिया का। और तोरे सढ़ुआ का। और तोरे सढ़ुआइनिया का, तोरे मेहररुआ का, सब का चटवाओ। अच्छा। हाँ, हम पियब, तू सबे चाटे खाली। हमके चुस्ता दुखावे। नहीं बेटवा, चुस्ता कहाँ मिले भाई? मिले, मिले, 50 रुपया दा, जाए लेके आई। हमहिन देई। ससुरारी आया जौन आ, लेकिन आया पैसा और। कहा तुंगा, बीड़ी माचिस जल ले, सुरती न ले, सब काम दे। कौने दिन बारे ले आया है? मेहरारू के ज्यादा मेकअप खरीदे। मेकअप कहाँ देखा था, धुआं लागा था, करिया हुई जाती है। भेजा इनका हुआ जाए, रोटी वोटी पावा बजरी वाली, हियाँ माथा ना गरम करावा मैं। एक काम करे, खुजरी और रोटी मंगवाई दी, खाबे? ना, हम खुजरी अबे ना खाब, अबे हमका कुछ चटपटा माल खियावा। खाना उन्होंने खाए नहीं आया है। अरे यार, समधी खिया आए ही अपने तो खाए वही क्या, भूखे चले। ससुराली में मतलब उबे समधी खिया तो भूखे चला होगा। एक काम करा बाबू। तू रहा हियाँ, ठीक है? खुजड़ी उजड़ी खा, सेवा पानी करावा, हमसे जाते ही घरे। तू खबरदार जाबे, अरे बे, हमार तो बात है, साथे लौटे अपना। हम अरे माई हुई किल्ली आवे लगी है ना, तो क्यों बचाए है ना? ए, कौनो बात ना, ना, हम जाते। खबरदार, बहुरानी, तोहका जाए के ना, ना इनका जाए जा, आवारा है। ठीक है बाबू, हम ना जाबे। समधिन? का? अगर दामाद जी तोहरे गए, निकाल लो पिटना इनका। नहीं, ना जाए देब समधी। हाँ। जानू बिट्टी, जा तू देख तू अगलिया बगलिया केहू खिया ना, पिलैया बच्चा करे होई ना, दूधवा गार लियावा, मेहमान के खुजड़ी खाए के बहुत मन करता। का हो समधिन? नाहीं समधी, कुछ नाहीं का, हम कही बगलिया एक जने के गाय बच्चा करे बाटे, जा तू दूधवा मांग लियाउतू त मेहमान खुजड़ी बनाए खवाई देई, त और का कहा? देखो ना, हमरे बुढ़िया कहा पूरे होइ जाए। का भवा, कहा तोहर बुढ़िया कुछ कहे रही का? हाँ, कहे रही जा, बहुत सेवा न होए। सेवा काहे न होए? भुसौला घर खाली बा, ओहिम बंद कइ दे बजरी रोटी खवाई के। देखा बाबू। हाँ, बतावा। एक चीज ध्यान देहा। बतावा। भुसौली में बंद करे कहा दिया ना? हाँ। देखिया, वह ना हो जैसे एक बार अम्मा बंद करे रहे तुमको भुसौली में। तो एक काम न करी। भुसवा हम जब गए भर के डालो भैंसिया का। तो हथवा में आई रहा का मलवा? हाँ, भुसौली में ना जाए, बता देते हैं। नहीं, भुसौली में का करे जाबे यार, पागल है यहाँ का? हाँ, बता देते हैं, भुसौली में ना जाए। का हो समधी, काहे चिल्लात है? चिल्लात नाहीं, लौंडवा थोड़ा मोटा दिमाग का होइ जात तोरे खिया एक बात। घर इतना सही रहा था, ठोक पीट के ठीक करे रही थी। और ये सोचत ही मनई हँसिहैं, ना भाई ठोके लागी तिन काम। नाही समधी, सही बाटेन कि हमरे दमाद बिना आया ऐसे जिन बोला करे। चला कुछ बनवाबो बनवाबो कि यहाँ बैठ के हाँ, चल बिट्टी, रही है हमका। चल बिट्टी उठ, चल बनाओ कुछ। चल अम्मी। चल, चल बताई कुछ बनाओ ना। आए हैं बेचारू हरे भुखान होई। कहो, साढ़ू आए हैं तोहरे। अलिया चलते कतो कुछ होत नहीं है, कानी का बैठा रहबे, आपके यहाँ बनवाए उनवाए अपन। हम तो कुछ खिलबो ना के जुगा हुआ। अरे चला यार, हम सब जानत ही। चला, साढ़ू इतना दिन बाद तो है मुलाकात में है, सेवा पानी उन्हों तो का मतलब एना इनका लूट ली जुआ खेल के? नाही, तो तोरे पास जोन मलवा लइके आया खरा, चला कुछ खर्च करा, कुछ सड़ुआ तोरे खट के नहीं, चला। कहाँ? हमार पैसा पूरा रख लेबा तू अपने जेब में, बताओ क्या हम खर्चा करी? जा, लेके चला, आ। चला यार, तू भाई हम रखे आ जब हम देखे, चला। चला, आवा चली, कुछ होए बस अड्डा। का होए? चला, कुछ होए, बहुत दिन बाद मुलाकात होई है तीनों जने के। लेथे? हाँ, सब व्यवस्था, चला। चला फिर। चला, उठा। लबलबात है यहाँ।